अरे यार बाबू, ए, जान ला दरोगा खड़ा है और वही पकड़ ले ना, तो जान ला वही ना लाइसेंस है ना हेलमेट है, चाप के वहीं ले जाए थनवा में बंद कर देत और रात तो दवाइयो ना हो पाए, जाना। हम जुगाड़ एक ही करत ही, रुका रहा, ई बैठा रहा बाबू, बैठा रहा, बताई। इनका अबहिने हम इलाज करत ही बाबू, तू वैसे बैठा रहा संगन के। अरे मोरे भैया, अरे मोरे माई रे, कहे बुढ़वा पाप को डवाता। अच्छा, रहा यार तू। बाबू तू ई बतावा ले, ई जौन तोंद यहाँ हड़िया है, पेट होइ जाता, तोरे इतना फैट होइ जाता है, शुगर के बीमारी धइले आए तोका, जीभ जमात तू हमका बनाए देत है। और बतावा ले, और ई जानी के मीठा पीठा कम कर दिया, तोका हम 50 दाई मना करत ही, लेकिन तू समझता ना, सिर्फ हमें जीभ के जमात बनाए देता है मुड़े पर। ये चले ओले ना भाई, ये का कम कर दिया। अरे भैया, का ये मावट और जलेबी न दिखाई था। पहले तो बहुत कुछ खा रहे, फिर नहीं बढ़ गया था, जैसे गुलाब जामुन बा, ये सब खात रहे, रसगुल्ला भवा, आम भा, इससे कुछ नहीं होता, का था, फिर बढ़ गया। तोका यार बाबू यार, हम 50 दाई बताए है कि पुराना जमाना रहा है जब, तो आदमी बरधा खा रहतो रहेने, बरधा जैसे काम करत रहेने। तू तो हियाँ खाली पहुड़े पहुड़े खटिया तोड़त रहत है, तोका तो कुछ काम है नहीं। अब बताइए कि कतो छेना खात रहे, कतो, अरे जब खात रहा तब खात रहा। अबहीं हम जात ही डॉक्टर लिया के आवे। एक छत्ता सिर्फ जलेबी लेता है, एक छत्ता मात्र तेल बस। अरे यार, तू फिर कहाँ चार हाथ के जीभ में आम ऐसे ऐसे करेगा? सीधे तो पहुड़ा रहा बाबू, बना देते हैं। हम जाते डॉक्टर के लिए आया भाई। और अगर अब के जा तू कुछ खाया तो जान ला कि तोका हम लाठी से मारब, बस जान ले। अरे यार, डॉक्टर साहब जानता, एकदम बाबू मारे यहाँ यार, परेशान कर दे यार, उनके इतनी शुगर बढ़ी है यार, दिमाग खराब है। अरे यार, हमरो के पहुँचा दा कुछ यार। हे भगवान, अरे यार डॉक्टर यार, वो वाली शुगर नहीं, चीनी वाली, जो तोरे क्या पहुँचा दे। शरीरिया यार, मोट के पेट हो गया है यार। अच्छा। हाँ यार, फैट बढ़ गया है यार, का बताई, बहुत मुश्किल खड़ी कर दे हैं। चला आओ, चला फट से देखा यार। No, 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 no. कहता है डॉक्टर साहब यार, इनका तनी ध्यान से देखा यार। अरे ठीक है, हो जाई हो, चिंता काहे लेता। देखा था डॉक्टर साहब, देखा था इनका तो यार, इनका यार। अरे रहा दे यार। अरे यार डॉक्टर यार, मारे यार दिमाग खराब करे यार, देखा था यार, इन खाता कैसे। अरे खा दे यार, बुढ़ापे ना उनका मरबा, चलते हम इनका इलाज कर। हाँ, इनका समझा दे यार, डॉक्टर नहीं जानता, हमार होता है कपारा बहुत गरम। अरे डॉक्टर साहब, इनका देखा था, देखा था कैसे झूठा है। हे भगवान, देखा था नौटंकी यार इनके, देखा। देखा था। का हो बाबू, तू यार चाप के अबे बिस्कुट चापत रहा, हाँ? और तू अउते बाद देखा तो हियाँ नौटंकी कई के फिर तू ढनक गया। इनका डॉक्टर पहले पेट देखा इनके, हड़िया है तो इनका पेट हो गया है, हाँ? हाँ। देखा, जैसे वो कोहड़ा नहीं होते भोर को बड़ा बड़ा, इसलिए कद्दू है तो इनका पेट दिखाता है। हाँ? बस भगवान बताओ इनका कैसे चले। हमारे यार इतना तेज घाम होता है, हमारा दिमाग खराब कर रहा है एकदम, हाँ? इनका 50 दाई कहे, लेकिन मनते नहीं। अरे यार भैया, एक ही बिस्कुटे खाए, ऐसी का शुगर बढ़ जाता है? हरि राम कृष्ण जगन्नाथ। देखा था डॉक्टर यार? ये क्या हुआ? हाँ? बताओ तो, हाँ, एक ही बिस्किट खाए, एक ही मच्छर साला अगर काट लेता तो इंसान का हिजड़ा बना देता। इन एक ही बिस्किट खाए ले, इनका कौनो फर्क ही नहीं जैसे, हाँ। अब साला छिदा हमका बात तू ही समझाया डॉक्टर, नहीं तो हमारा कपारा होता है बहुत खराब। जान ले। समझा दे। हाँ, समझाओ इनका। अरे यार काका सुना, ये सब कम करे रहबे तो अबे तो तनी देहा जवनिया, और जब बुढ़ाबे हगे मूते में दिक्कत होए तो का, तो के झेले ओका? अरे यार डॉक्टर साहब, इनका कह दिया कुछ तेलहू चीज बनवा दे करें, भजिया उजिया, समोसा वमोसा, ये सब न बनवा पाँच कह दिया करें, वड़ा पाव मंगवा दिया करें, तब वो चल जाए अगर घरे वाले न बनवाए तो। जा काका जा। राजा बे यार। अब लल्लन भाई, हम इनके इलाज कर ना पाउबे, इनका लेके आओ हॉस्पिटल में। ये ना हो पाए यार, डॉक्टर साहब। ये ना हो पाए। अब चलत ही हम उठाई लेके आवे। हाँ, चला आवत ही हम इनके लिए। अउबे यार बाबू, बैठा। जान लेहो तू, इतना दिमाग हमार खराब कर देहा है ना, ई शुगर खाए खाए बीमारी जौन बिस्कुट उस्कुट। अगर तू हमार बाप ना होतो ना, तो जान लहा तोका हम मारित पटक पटक के, लेकिन अपने उत्तर प्रदेश में बाप के बहुत इज्जत करी जा, समझा? नाहीं तो ठिकात ना मैटर, तू जान लो, अभी शुगर आपन कम तो कर रहा है, पेट जौन है भारी, तोहार हड़िया है से ना, एका फोरिन डाउबो जान ले। हाँ, बार बार इलाज करावे ना लइ जात रहब तोका। अरे यार बाबू, क्या चेकिंग लगी है यार? गाड़ी रोको, हेलमेट नहीं लगाया है। गाड़ी रोको, हेलमेट वेलमेट नहीं लगाया है। का बा साहेब? हेलमेट नहीं लगाया है, हेलमेट नहीं लगाया, गाड़ी का लाइसेंस बताओ सब। अरे साहेब, यही बगलिए जात रहे, हम कहे का हेलमेट नहीं। अरे यार बाबू, जान ला दरोगा खड़ा है और वहीं पकड़ ले ना, तो जान ला वहीं ना लाइसेंस है ना हेलमेट है, चाप के वहीं ले जाए, थनवा में बंद कर दे और रात तो दवाइयो ना हो पाए, जाना। हम जुगाड़ एक ही करते ही, रुका रहा, ये बैठा रहा बाबू, बैठा रहा, बताई। इनका अबहिने हम इलाज करते ही। बाबू, तू वैसे बैठा रहा, साल तो। अरे मोरे भैया, अरे मोरे माई रे, कहे बुढ़वा पाप को दवा अरे चुप रहा यार तू। एका 50 रुपये लागे, अबहीं हम तोहका पट्टी करा दे चल के। और भाई के 500 रुपये दे, उसे इंस्पेक्टर खड़ा हुआ। तो हम 50 रुपये पट्टी करा दे, भई जे का 500 तो बच जाए। नाटक करा तो नहीं जाऊँगा, कलाकारी करा, ठीक है, इंस्पेक्टर के सामने। हाँ, हाँ। ए, गाड़ी रोक, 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 गाड़ी रोक, रोक, रोक। खत्म। बाय बाय, अरे यार, टाटा, दरोगा साहब, गुड बाय, यार, हमरे बाबू के यार गठुआ फूट गया है यार, जान ले पिरात है, हॉस्पिटल ले जाता है यार। अरे मोरे माँ, ये बहुत तेज पिरात है। फिर ले जा, ले जा, ले जा, फिर ले जा, जाओ, जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, बाबू। उतरा वो। अरे मोरे माई। संभाल के चला, संभाल के। अरे मोरे माई। बहुत पिरात है, मोरे माई रे। चुप रहा भाई, चाप के सुई भोंकवाओगे, खाद के सब सही होई है बाबू, तू टेंशन नहीं ले, लगा। डॉक्टर साहब आओ, ए डॉक्टर साहब आ। आई भैया, आवत है, रुका रहा। कान कहाँ चला गए इतनी दूर, क्या है? बस हो। तोका कितना बजे बोला रहे तू, वहीं क्या बता है? अरे का बताई डॉक्टर साहब यार, देखा इनका पहुँच गया है। जानता हो भैया? हाँ। इनके गहा गठुआ टूट, इनके करे पड़े ऑपरेशन, एहमा लागे 25,000 रुपया। साला, ई तो दिमाग खराब होइ गया। ऐसी बढ़िया साला दरोगवे के दे दे, वही 500 अच्छा खासा पट जात मामला। साला बाबू के गठुआ फोड़ डाए, तोड़ डाए, हड्डियों तीन चार ठे टूट गया, इनके बता के रे सही है। और साला 500 के बजाय साला 25,000 रुपया लागत या, हे भगवान हो, अब का करी हम, बतावा ले, कुछ समझ में नहीं आवत है। अरे बेटवा, रहा दे ऑपरेशन ऑपरेशन करावे का, पिराय दे ऐसे देख, सिर्फ कुल्हरी उल्हरी ले ले, हम खुदे अपन पट्टी सट्टी कर लेबै, इनसे सिर्फ पट्टिया ले चला बस एक ही बेर मांग के। पट्टी? तोका हम पट्टी देबे, सारे कंजूस। अरे कोनो डॉक्टर साक्टर है, इनसे हम ऑपरेशन ऑपरेशन ना कराओ, चला हम कर ले खुदे अपन घरे पे पट्टी उट्टी। सुई दवाई। हाँ, पे कइ ले जा। अरे यार बाबू यार, तोका कहा थे कि जोन कटा है ना, वो यार फोरे है ऐसी यार, जान ले भाई, घरे हंसिया और कुल्हरी से नहीं ऑपरेशन होते यार, वो पाका पिरकी ना, वो पहले खान के काट के निकाल देवे में बात दवाई के। ये ऑपरेशन है, एक डॉक्टर पढ़ा लिखा डॉक्टर करा थी। देखा लल्लन भाई, हम अइसन मरीज के इलाजो नहीं करीत, हम वीआईपी डॉक्टर है, जितना जल्दी हो इनके लिया चला जाए यहाँ से। अरे यार, वीआईपी है तो यार, ए तरह पेशेंट से नहीं बात करा जाता यार, बदतमीजी से बतावता है यार तू। लिया चले जा, अब का जानता हूँ, घूरे में बहावा है, का कहता हूँ? हाँ, लइ जा। हाँ, तू आया बताओ, चला आओ, चला बाबू, इनके खान डॉक्टर बहुत देखे हैं, अब आया हमका तराना बतावत। वह कौनो घूरे पे नहीं रहते कि घरे में रहते, अनाज नहीं खाते, का डॉक्टर? 500 रुपया खातिर का हवलदार मांगत आए, वह गठुआ फोड़ डाया। डॉक्टर किहाँ आया, 50 रुपया कहा था, 25,000 मांगत आए। अब तू हमका घरे ले चला, हम अपन कुल्हड़ी तो अपन खुदे में बनाई लेब गठुआ काट पीट के। अरे यार बाबू यार, ऐस नहीं होत यार, तू यार कान का काटे काटे पूछ रहे हैं, का हम जानत रहे यार कि डॉक्टर इतना पैसा डॉक्टर ले, तो सोचे 50 रुपया में काम होइ जाए। आवा चल यार, घरे दिमाग न चाटा यार। बहुत बड़े पिरात है।